बखारा बनावत, हम समझ नाई पाइत है। अरे माई लोग, खाली तोहरे सब 12 हाथ के घूंघट बाटे हैं, और एक हाथ के जुल्फिए, और गोरहर भर है, और कथुक ना अकिल बुद्धि बाटे हैं। आ जनतू नाई, अरे दुतिया के फारा बनत है, जान ला अम्मर के फारा बनत है, हाँ, ही नाते दुतिया के फारा जरूरी बनावत ही ना, हाँ, जरूर से जरूर बनावत ही ना। देख लेबू, पूरा गाँव घर घर फारा बनत होई। लेकिन माने परे जीजी, तू दोपटवा बनावे लू फरवा त रामो राम, इहे जीव कहत भतलवा मुड़िया डाल के खाए तब निकाले मुड़िया। अरे माई, मुड़िया उड़िया झौसाए लेबू का? जौन गोरहर है जुल्फी ना कुल झर जाई। सही में हमारे जिज्जी, ललका जिज्जी सही कहत ही, तो कौनो भी चीजिया बना तो राम जना अम्मर अम्मर हो जात है एकदम। अरे तब नैहर हम सीखे रहन, ठीक बाटे, हाँ, ये थोड़ी ना कि उलड़ गप मारते हैं तोरे सबका खानी। जिज्जी चाहे जितना चुरुक बना ले, नीक बना, लेकिन नंदिया भतरा काटी के कौनो न कौनो कमिया रहा लवा करे, हाँ। अब्बे कहूँ से आई, अब्बे छींच पारी जनतू नाई। अरे हमारे जिज्जी इतना नीक दिना बड्डवा का खाना बनाए रहे हमारे जिज्जी, छोला भटूरा, पापड़, खीर। अरे हमारे जिज्जी जौन मेरे कहत रहे कि हई सब्जिया में कत्थू लाग नहीं ना बेटा, हई डाल देन, हऊ डाल देन। हमारे जिज्जी हमरा लड़ लेहन एक झोंक, हम कहन कि तू ही आग बना देवा करा। हाँ, तब दुनिया भर के बोलत रही, हम जिज्जी चुप मारन करे, जाए दे, उनके आदत ऐसे बाटे। सही कह रही है छोटकी, हाँ, हर चीजिया कौनो रोज रोज बनाए थे खनवा, कौनो न कौनो चीजिया में छींच पारत। अरे इतना अच्छा गुनी ढंग बाटू, तो तू ही एक दिन बनाए खा लेतू, हाँ? या बनाए सबके खिया देतू कि हई से बना था। खाली बनावे के ना कहे, छींच पारे त राम जने एक नंबर के बाटा। इहे जीव कहा त झोटा उखाड़ के मारी खबर। लेकिन का करी, नंद हुए बचा दी था ना, ना तो इनका हम नक्शा बिगाड़ दी थे। आ छोड़ा हमारे जिज्जी, बुढ़िया का ओकर इहे कला छला हुआ, ठीक के सोचत हिन कि इन्हन के नीचे गिराए रही, हाँ, नीचे गिराए रही। तब जिज्जी कुल छोड़ा, कौनो चुटुक मुटुक गाना गाओ हमारे जिज्जी, ये चुटुक चुटुक के दोपटा के साथ कुछ चुटुक चुटुक गानो हो जाए। अरे हम जनते रहन कि एकरे बिना तोहरे सबके दीदा थोड़ी ना लागी, हाँ। त हमहू होई तैयार, आ तोहरे सब होई जा तैयार सुने के लिए, ठीक है? अंगना में सैया स्विमिंग पूल बनवई है, संगे संग नहाइल जाई, खूब मजा लीहा। अरे जिज्जी, हियाँ गाँव में त पोखरा दू दू ठी है, तालाब है, कुल त बाटे, त कवन जरूरी बा अंगना में स्विमिंग पूल बनवावे का जिज्जी है? आ चल तू नाई हियाँ, नदिया में नाई त तालाबा में नाई त पोखरवा में बाटे हमारे जिज्जी। भौजी रे, ये भौजी। अरे जा नंदिया भतरा काटू आई गयो। मैं गाना गाना सुख से नाई गाय मिलत है, आँख फाड़ परत है। राम जाने ई कुलछनी हो कुछ नहीं। हे भौजी, काहे नाई बोलत है, कहाँ है? और जानत नाई हो बसंता बहिनी की या दुतिया हो फारा बनाए और कहाँ जाब, गवन थोड़ी ना घर दुआरिया देवा जाब तोहरे मातरिया खानी। ए भौजी, दोपटन तो मरचवे नहीं पता चलत बाटे हो भौजी, जौन ले, अरे मरचवा काट के और डाल ले भौजी दलिया में, चुटुक उटुक रही तब तो नीक लागी। अरे काटे तो हई, केतना काली पूरा बजरिया खरीद के ला काट ली का आई मरचवा आए। कहती भौजी अगर दोपटवा ओपटवा तीत नहीं रही ना तो हम उठा फेंक देब कुल, हाँ भैला दला बताए देते हैं। हाँ, जब भी बनावे ले तो चुटुक नहीं बनावती, ऐसे उबड़ खाबड़ बनाए दे देती हमरा सबके खरता है। जब कहत है मरचवा आ बाटे काट के डाल ले तब नहीं बतिया सुनत है। अगर हमरा मरचा ना मिले तो उठा के फेंक देब कुल, हाँ, अगर चुटुक ना रही। हे बसंत, हे ज्यादा हियाँ फड़फड़ा ना, ठीक बाटे, आग बनाए खाई ले, हाँ, ठीक है, इतना हमरा सबके ऊपर रोप ना जनाओ, बढ़िया है। तोर इतना हिम्मत भौजी, तो हम ई मेर बोला था, रह जा, रह जा, माई से कह के आते तब बताई, हाँ, माई तू है। हाँ, जा, जा, कहे अपने माई से, हम कहूँ डराई तोराई इतना है, ठीक बाटे, हाँ। ई का बरे देखने तोरा चुड़ैल उड़ैल तो ना देली से नंदिया वाला। अरे हमारे जिज्जी आइडिया, आइडिया हमारे जिज्जी खोजे है। आइडिया? कवन आइडिया दादा, तनी हमहू बताइबे? अरे हमारे जिज्जी, नंदिया बहुत मरचा खाए के मन कहत है ना। अब्बा इहे बड़बड़कन जौन जिज्जी है, बड़ा बड़ा ऐसे बेलू, हथवा लेके ठोकू, अब पूरा नीचे पहले मरचा भर दे, ऊपर से खाली हुए बेसनिया लगाए दब जिज्जी हो दलिया। जैसे जैसे नंदिया खाई राम जाने ऊपर से लेके नीचे तक भब्बा। बहुत गजब, बहुत गजब देखना ये तोरे तो हम जाने घुघटवे 12 हाथ के बाटे, लेकिन दिमागो कुछ बा। बहुत कर, हाँ, बनाए दे उहे दिया जाए, बिछ के दे अलग से, हाँ। आ ओही में से दूधी बुढ़िया दे दे। अरे दादा, बुढ़िया तो राम ने धई के उतुन ढारी, हमरे सब ये काम नहीं छोड़ी। देखो हमारे जिज्जी नंदिया के, अरे बसंतिया है, बसंतिया, हाँ, ना जानी कहिया जाई, हाँ। राम जाने जीव कच्चा है के बाटे से जीव, हैं? हम जानत नहीं कि अब छींच पारे आई, अरे ओका दोकता चाही, खाली दलिये वाला खात, फरवा नाई खात, हैं? और दलिया में सोचा केतना केतना मटेरियल होइ जा, केतना मरचा चाप चाप डाले। आज बसंता खाए लेबू, कहबू तुहार भौजाई लोग कौन में खियाए तुम्हें। अरे राम जाने, हम तो दादा यस मुस्की मारब, यस हंसब कि कहूँ हमें बाहरे जाए के पड़ी दादा, नहीं तो राम जाने खूब गरियाई निछावर होई के। भग ललकी दखनहिया, उ गरियावे या कुछ कहे ना तो खाली हंसे, ठीक है, झगड़ा ना करे, खाली हंसे। काहे बहुत खाए मन कहा था, तीत आए मरचा तो धई के चापा। ये दखनहिया, कलुआ कहाँ बा रे दादा आए? कलुआ कहाँ गए बाटा? अब्बे आए हुए तो जूठे मांगत, कहाँ गए रे? का बुलाओ, बुलाओ, कदे जाए बजरिया से अचार अचार ले आवे तो। अरे हमारे जीजी एक हाथ तर के नाई बाटे, हमारे जीजी एकदम से बर्बाद है फुलगनवा के पीछे। दिनों रात वही के पीछे, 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 पीछे। राम जाने एक दिन डंडा उठाए, मन्ने इतना कट घारब, इतना कट घारब कि ये नहीं का जन दहिजर के पूत है। हे जीजी, होई, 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 घनवा उतारा, होई, घनवा फिर से धरा, जीजी, हाँ, जल्दी, जल्दी बनाओ, बहुत अबियर होत बाटा, बन घसिए भुसोक जाए के बाटा है। हाँ रे ललकी, बतुआ के चक्कर में दादा ध्याने नाई देहन। आ कहूँ पनिया उनिया ना सुखा जा, जर ना जात हुआ, ला उतारी फटाक से, पहले चूल्ही में डाली, नजर आई गई हुई। हाँ भैया बाबू, हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शक, अगर फारा खाए होए तो आए जाओ, आए जाओ, खाए ले जितना खा पाओ।